फूफा दूसर बियाह करई रे भौजी, आहा। सगरो घर बरबाद भवा रे भौजी, आहा। कलुआ क फूफा नाहीं आए, अम्मा नाहीं पठइन रे भौजी, आहा। ई भतार काटी हमें का कहती? एकर जाए के मना ना रहती, हमें कहती भतार काटी नहीं का? अरे अम्मा हो, कलुआ क फूफा ना आए रे, तू नाई पठायू, झगड़ा कइलियो, कलुआ क फूफा दूसर बियाह करे जात हैं। अब हम का करी, हमार घरा बर्बाद होई गए। अरे भतार काटी नहीं के, तहिन तो कहिस रहा कि हमार बूढ़ा बहुत काम करावत हैं, बुढ़ऊ काम करावत हैं, मर्दा बहुत काम करावत हैं, तो अम्मा हम ना जाबे। तही पाए हम कहन कि अच्छा ना जाए, हमार बिटिया वहीं रहे। वही दहिजरा पुतोह नहीं के कैसे दूसर बियाह करिहें हमरे बिटिया क होते हुए, वो दूसर बियाह कइ लिया हैं, उनके नाम मुकदमा दायर करब, कम से कम 15 मुकदमा करब, तब पता लागी उन्हें। हाँ अम्मा, हाँ, सही कहा थी। चलो थाने पे हैं और उनके नाम मुकदमा दायर करो। चलो हम सब गवाही देबे, चलो बिट्टी के ले चलो। अरे हे अम्मा, ई थाना पुलिस ना कराओ, ना मुकदमा कराओ। 20 साल ही यह घर वह घर दोनों झेली हैं और जिंदगी बर्बाद हो जाए, दोनों घर तबाह हो जाए। ई सब ना करा। और वही लइके जइहें कैसे ना कैसे दूसर बियाह करिहें। चलो हम चली, उन्हें हाथ गोड़ तूर के बैठाए एवे तब तो रखिहें, कैसे न रखिहें। हमरे ननद के होते हुए बियाह कइ लिए हैं, हम करें बियाह, चलो। अरे हमार भौजी, हमरे कुछु नाई दिमकिया में आवत है, हम का करी? जवन सबे सोचो, जवन करो, ए हमार भौजी, हमार घरा बेकार होई गवा। हे ललका दखिना, चलो तो देर ना करो, चलो उनके घरे बिट्टी लेकर चलो, चलो आज उनका हाथ गोड़ तोड़ के उन्हें समथर कर दिया बा। चलो ना कैसे बियाह दूसर करिहें, चलो तो, चलो उठाओ तो, चलो। ए हमार भौजी, कसकई ना मारेव, मजमई मारेव, नहीं हरदी तेल हमिन का लगावे के परी, कसकई ना मारेव भौजी। चलो सभे, जल्दी जल्दी चलो, आज उनका हाथ गोड़ तोड़ के बैठाए दे, जौन दूसर बियाह करे चले हैं, आज उनका हाथ गोड़ तोड़ के बैठाए देबे, और जे बोली, जेहू के हाथ गोड़ तोड़ देबे। अरे हमार नाव जानत है, हमार नाव फूलन देवी है। और जो कहूँ हाथ गोड़ तोड़ ना बैठा दे तो हम अपना नाव फूलन देवी बदल दियब। उनके आज हाथ गोड़ तोड़ के समथर कइ दियब। ई कहाँ गए सबे? निकलो घरवा में से, निकलो, आज हम तोहरे के हाथ गोड़ तोड़ के समथर कइ दे, निकलो। के हो चिल्लात है? देखी तो ई के चिल्लात है इतना तेज तेज। अरे दुलहिन तोहरे सभे हुओ, वतना कस के चिल्लानी, अरे हम तो चौंक गयन, हम कही के हो चिल्लात है। ई तू चौंक गयू है? ई हमरे नंदिया के होते हुए तोहर लड़का बियाह करे जात है, तनी हमरे समनवा लाओ तो के होए बियाह करे जात है? एक के खर्चा कोई थाम ही नहीं पावत है, दू दू ठो बियाह करे जात है। जब हमार नंदिया बैठी है, हमरे नंदिया के होते हुए तोहर लड़का बियाह कैली। आज हम तीन चार जनी आए मिलके, आज घर चढ़ के मार करब, जब समथर कइ दे तोहरे सबका आज हम मार मार के। बियाह करो, देखी कैसे बियाह करत हो। अरे भाभी, गुस्साइ गइउ। अरे आओ, बैठो, चाय पानी पियो, बातचीत करा जाए। इतना दिन के बाद में हमरे खिया आयु है, तब गुस्सान ही। अरे दुई परानी में झगड़ा लड़ाई हुवन करत है, वसे ना कोनो मतलब है। ई तू कैसे दूसर बियाह करे चलो, पहले का बताओ हमें, तू दूसर बियाह करे चलत हो? अरे भाभी, मने दूसर बियाह कहूँ करे जाइत हन? अरे तोहरे खिया आने जात रहे, अम्मा नाई पठावत रही, कहत रही अभी हमार बिटिया ना जाई। तब वही तोहरे बिटिया सनी हंसी मजाक मा कहि दिहन कि हम दूसर बियाह करे जात हन कि यहू जनी भाग आवे। अब और कहूँ हम दूसर बियाह करे जाबे? इनके गोठला बगैर हमरे चैन नाई है, हम दूसर बियाह कहाँ कइ पइबे? अरे हमार कल्लू फूफा, दूसर बियाहवा ना करो, मर जाबे हमार कल्लू फूफा, ऐसन बतिया ना कहो। तू हंसिन मजाक मा कहो, हम चली आयन भागत भागत, एक्को कपड़ा नाई लेके आयन है। अरे तुहैं कपड़ा कवन जरूरत है? तुहैं केतना कपड़ा चाही? चलो हम बाजार में कपड़ा लइ दीत हन, तुहैं कपड़ा कवन इतना काम है? चलो। अच्छा तब ठीक है, बियाह करने हो तो कौनो बात ना है नंदोई, तब ठीक है, राखो और का नीक से राखो। लेकिन एक बात बताओ तोहरे से, मान लो बियाह करे ना जातो, चलो ठीक है, कौनो बात ना है, हम सब आन चले जावे, लेकिन हमरे नंद से इतना काम काहे करावत हो? घर में सब काम, चौका, बर्तन, खाना, कपड़ा, सब काम करत हमारे नंद, बाहरे करत है खेती पाती, धान पास, इतना काम काहे करावत हो? आ हमार नंद इतना ही ऊ ही, हम अपने सबके घरे कोनो काम करे ना दीत हन, खटिया पर खाना दीत हन, खटिया पर हाथ धोवाए दीत हन, और सब काम करे हन, कपड़ा हम धोए दिए, और या ललका मच्छरदानी लगाए, जनी बिस्तर बिछावे, कोनो काम पे नंद का हम करे ना दीत हन, सब काम करी हन। तोहरे सब इतना काम काहे करावत है नंद का? देखो झुराई गई एकदम से, करिया करिया होई गई ही, आ इतना काम करावत। बच्चा, जब तू सभे अपने नंदिया क अतना ख्याल रखत हिउ, अतना मान सम्मान दियत हिउ, तब तोहरे नंदिया के तो कोई नंद है, तब तोहार नंदिया कोई के कदर करत ही, एका नाहीं पूछिउ रहा अपने नंदिया से नी? जैसे तोहार नंदिया वैसे तोहरे नंदियो के तो नंदिया ही, तब उनके कदर तो करे के चाही। तब तोहरे नंदिया के नंदिया तोहरे नंदिया के कदर करत ही, जानियो? ई सब बात अब यहीं छोड़ दियो। अब जौन होए के जौन होई गए तो घर घर के कहानी है। अब चलो सबे बनाई, खाओ पियो, चाय पानी पियो, बैठो उठो, लेटो बैठो, और काल जायो सभे निश्चिंते, गुस्सा उस्सा ना करो, सभे हंसी खुशी से रहो। ई सबके घर घर के है कहानी है। अरे महतारी, मने बहिन बिटिया के हमरे सभे खावे दादा। अरे मुँह के जूठ नाई लगाई थन बहिन बिटिया के, पानी नाई अड़ाई थन, तो मने बहिन बिटिया के खावे। अब हम सब खाबे ना, अब हम्मे सबका आज्ञा देव, हम सब चली अपने घरे। और सभे नीक से रहा, हंसी खुशी से रहा, कोनो झगड़ा बवाल ना करो, ठीक है? अब हम लोग चली थन। अरे भौजी, अब यह दुनिया संझा होई गए, ना जाओ, सुबेरे चले जाओ। अब चलो रुको, हम बनाई थे, सभे खाओ पियो। अरे गोठला बहिनी, बहुत होई गवा, बहुत कहानी होई गवा। अब आपन घर चियतो, नैहर ना चियतो, आपन घरे रहो। सुख दुख सब उठावो, सभे सुख दुख उठावत है। देखो हमार सबके बूढ़ा केतना लड़त ही, सब लोग काम करी थन, तबहू लड़ा करत ही। तब ऐसे तोहरो सास ही, तुहू से उम्मीद रखत ही कि हमार पतोहिया ये काम करी, हमें सुख मिली, तो अपने सास का सुख आराम दियो, आपन घर चियतो। अब हम सब लोग चली थन।